नागिन सा रूप है तेरा, मैं बन के प्रेम सपेरा। ई काव, हमसे प्रेम करत हो तो हमें नागिन नागिन बोलत हो, हमें तिनचो नाहीं ठीक लाग, ई नाहीं ठीक है, नाहीं ठीक है। हाँ? अरे मोरी मैया, ई तो हमार छुटकी हुआ देवरनिया, ई तो ऑफिस खाती निकरी रहा ड्यूटी पर, तो राही में कहाँ अटकी गई? तू मेरे सामने, मैं तेरे सामने, तुझे देखूं कि प्यार करूं। ये कैसे हो गया, तू मेरी हो गई, कैसे मैं एतबार करूं? तू मेरे सामने, मैं तेरे सामने। अबही के मजा आए। ई रासलीला, ई रासलीला हमें बूढ़ा से बतावे के परी। दादा ये धोखा दियत हिन बूढ़ा का। वह कहत हिन कि पतोहिया हमार ड्यूटी करे जात ही, सर्विस पाए ही। दादा रे दादा, ये सर्विसिया हुआ। लेकिन बुढ़िया से हम बताई त बताई कैसे? हमरे बतिया को विश्वास नाहीं करी। हमें तो गंवार समझत ही, अन्हा पढ़ी लिखी बलट्टराइन समझत ही। खाली तू रोज एक गीत, रोज एक गीत सुनाए के हमार जीव बुझाए रहत। कही त चलो, चलो टिकट का पैसा जुगाड़ के बाद थोड़े बहुत कम पड़त बाटे, ओकर इंतजाम हम कई दियब। तो थोड़े कम पड़त है इंतजाम कइ ले, और तो इंतजाम हम किया न बाटी, कुछ तहरे लगे इकट्ठा है, तो एक काम करो कि कल्हे निकल लेवा जाई, ठीक बाटे? का करी, तू हमें इतना पसंद आइ गयो ना कि हमार जरा सारा दिन रतिया तहरे में लाग रहत है। पैसा का जुगाड़ हम कइ लेबै। बुढ़िया का हमरे चीज धरा बैठी है रे, तो वही चीजिया हम लाइब उठाए बेच के बस निकल लिया जाई। अब बताओ दादा, बुढ़िया से बतावही के परी। अब हमसे नाहीं रहे से जाइत ही बुढ़िया से बताई भी लागे। ये अम्मा, अम्मा हो। अरे वाह अम्मा, अम्मा हो, कहाँ बाटू? ए अम्मा, हाली बहरवा निकरो हाली, आउ तो हाली से। का हुआ है? का हुआ है? एकदम में नर्राती हूँ, नट्टी चीरत हूँ। एक तो इतनी ही देर में आयु है, जून बिताए दिहु सुआने महिया। अबहीं का कंडा तू बटोरी के लेके आयु है। कौनी जूनी चूल्हा बरबू, कौनी जूनी खाना बनाइबू। अब छोटकी आवत हुई भूखी पियासी। बेचारी जाती है वो, दिन भर ड्यूटी करती ही। संझा का आवे तो एक बूंद खाना और पानी ना पावे कुछ भी तोहरे जाती। बाकी तू का जाना पढ़ाई लिखाई और ड्यूटी और कमाई का नतीजा। तू तो अनपढ़ गंवार, अंगूठा टियक, कत्थू करम का नाहीं, यह गोबर पाथो, कंडा उठाओ। अब हमार मुहा ना तकाओ, मुहा बाए। जाए के चूल्ही बारो और बनाओ हाली। हाँ, निक निक खाबा बनायो। आवत होई बेचारी अब ड्यूटी बजाई के। अरे अम्मा, हमरा बतिया सुनबो कि तू अपना हम के रहबो? आ? हम कहा कहा चाहे तो कहा गोहराने का नाहीं पूछू है। रोज का आदतिया तहार हम जानित है, त का पूछी रे, का पूछी रे? आ? ये कहबे, काव बनाई अम्मा? तरकरिया नाई है, मिलौनवा नाई है, तेल मसाला नाई है, दलियो नाई है। यह तुहार रोज गाना रहता है। जौन कुछ हुआ घर में, जौन बनाए डारो। अच्छा, छटकी पाई तनख्वाह है ना, तब वही लागे राशन भराए जाई। जौन हमरे लगे रहा, तौन का दई दिहन। मांगे रही सुबह 5000 रुपया दिहन है। कह रही कि अम्मा हो दूरे जाके मीटिंग करे, तो हम कहन जाओ मीटिंग करो। अरे जहिया कमाए का लाई रुपया गड्डी हम्मे दी थप्पी ना, तहिया हमार जुड़ाए जाई। अरे बूढ़ा, कौने भवन में भंछत हियो? तुहे थप्पी ना देई, तहार कुल लई जाए, लई जाए, तुहे कंगाल कई दी, कंगाल। अच्छा, हमार पतोहिया छोटकी ड्यूटी करत ही तो हम्मे कंगाल कई दी, हाँ? माने लिहन अबही कंगाल कई दी, अबही लागत है पैसा, कहूँ मीटिंग में जाए का है, कहूँ ऑफिस में कुछ काम है तो लागत है, तो कहिया तनखैया पाई तो हम्मे थप्पी दी, तू हम्मे ना सिखाओ। ए अम्मा, हम आँखी देखि के आन है, वो कौनो ऑफिस वाफिस नाहीं जात हिन। कौनो एक ठो लवंडा बाटे वही बगिया में चुप्पे से बतुआत हिन दोनों जनी हाथ में हाथ डारे, जानो? हम समझित है, हम समझित है कि तकरे हुआ है जलन। अब वो ड्यूटी करे जात ही, त कहूँ मर्द से काम लागी, कहूँ मेहरारू से काम लागी, ओकरा जानत ही बास वास रहत है, त बास वास से मिलत होई कामे के सिलसिला महिया। हे बूढ़ा, न कौनो बास से मिलत ही, आ न कौनो कामे का बात हुआ है। जौन बतिया हम सुन के आए ना, तू सुन लेबा त तहार कनवा फाट जाई, फाट, तहार कनवा से खून बहे लागी, जानी है? ई का कहत है रे दखनैया, कौन बात होत रहा, हमसे बताओ। इहे बतुआत रहिन हा कि पैसवा अबही नाहीं जुहान, अबही जा खती पैसवा कम परत है। त छोटका तोहरे कहिन कि हम जुहाई लेब और पैसवा हम। सही त एकदम में गंवा रहिस। कहेन कि ओका मीटिंग पर जाए का है ना, त उहे जुहावत होइहैं दुनो मिला के रउआ। मीटिंग पर जाए के बाटे कहूँ लंबे। अब एक काम करो, तू यहाँ से निकरि लियो और जाओ चूल्हा चौका सम्हारो, खाबा बनाओ बढ़िया बढ़िया। अब तो है छोटकी, हमरे बढ़िया खाना दियो, जाओ। ठीक है बूढ़ा, हम भले अनपढ़ गंवार ही, लेकिन इतनो गंवार नाहीं कि कौनो चीज जानी और देखी और समझी ना। एक दिन पछताबू यह मेर के ना, यह मेर के पछताबू कि तहार जरा यह कही कि कहाँ धरतिया फाटे और कहाँ हम समाए जाई। कुछ कहत है रे दखिनाही? हाँ, कहित है, यह कहित है कि बूढ़ा एक दिन तू बहुत पछताबू। अब चली जात हू हियाँ से कि नहीं? बूढ़ा टूढ़ा टुढ़ंचा हमार बात माने के तैयारे नाहीं नी। हाँ, छोटकी मजा करत ही, घूमत टहरत गुलछर्रा उड़ावत ही, ओकर इतना बड़ाई। दादा रे दादा, ड्यूटी करे जाती, ड्यूटी करे जाती, अंग्रेजी नियम हुआ, ड्यूटी करे जाती। ओ बड़काओ, बनि गवा हो खनवा? ई बड़काओ, बड़काओ काव लगाए हुआ? हमें दीदी कहि देबो, त तहार मुँह खिया जाई। अरे, अब रेट है नाई कही, त बड़काओ कही, कुछ भी कही, त तुहें बोले के चाही। ला, हमरे मारे भूख के लाग है। अबहीं का छुट्टी भवा ऑफिस से, त निकरन, त हम कहन जाई पहले खाए लिए एक रोटी, तब लगे जाई, ऑफिस के काम है, बहुत लिखे पढ़े के कुल। बनि गवा है, ये साग भात बनाए ना, रोटी रखा है, मुरई रखा है, लइ लो खाओ। मने हम्मे ऑफिस के काम में इतना दिमाग खपावे के परत है, इतना लिखाए पढ़ाए के परत है, हम इहे साग भात खाए के दिमाग चलाए पाइब? आ? हम पढ़े लिखे है, तुही बाटी अंगूठा टियक, गंवार कहूँ के, तुही खाओ साग भात, साग भात बनाए के धई दिही है। जाइत ही, जाइत है बूढ़ा के बलाए के लाइत है, अब जा खाइत है कि काव्य रच के धई दिही है। आहा, ड्यूटी करे जात ही, बड़की बलक्टराइन हुआ, बड़के ऑफिस मा जात ही, जाना हम कुछ जनते ही नाहीं हैं। यह कंडवा लेहे आवत रहन, वही रहिया पर हम देखे न तहार रासलीला, वह तू रासलीला करे जात हो, आ कौनो ड्यूटी आ पूटी करे नाहीं जात हो। बुढ़िया टुढ़िया के आँखी में धूर झोंक सकत हो, हमरे आँखी में नाहीं धूर झोंक सकत हो तू। गंवार हन त इतना नाहीं गोगा हन कि हम कुछ जानी न पाइब। हाँ? अरे मोरी मैया, ई कहाँ रही दादा, देख लिहिस, कहूँ हमारे पोल पट्टी खोले न दिए बुढ़िया का गवा। अब का करी, हमें दिमाग से काम लिए के पड़ी। कही त नाई है तू पूरा गंवारे गंवारे, वो हमरे बॉस रहे, बॉस, जाना, ता मीटिंग के बारे में डिस्कस करा जात रहा। अब्बा जब हम तुसे इंग्लिश में बोले लगी ना कि काव काव डिस्कस करा जात रहा, ता अब्बा तू समझ न पाइबो, हमार मुँह खाली फजीहत होई। इसे हम तू कुछ कहा नहीं चाहिए तू, हम जाइत है बूढ़ा बला के लाइत है कि हम साग भात ना खाए पाइब। जा, जा, अब तो कुछ करे ना धरे का, हराम का बैठ का खाए का, दूसरे रुआब देखो। काहे री, काहे तै अपने मन के करत ही? हम कहे ना कुछ नीक बढ़िया बनाए डारा, तो तू साग भात उसिए के धई दिही हुए। मेहनत करे वाले, दिमागी मेहनत करे वाले साग भात खइहें तो कैसे काम चली? हैं? वही फ्रिजी मइहाँ, फ्रिजी मइहाँ पनीर धरा रहा, मटर पनीर का सब्जी आ पूड़ी झट से बनाओ छुटकी खरती। बहुत अच्छा, अब तो बनाइबू, अब तो बनाइबू बूढ़ा कहीं तो। फ्रिज रिज का पनीर वनीर गहा खुखुआए भुकुआए। जाने बूढ़ा, जब तहार पतोहिया छटकी इरिजिया फ्रिजिया लाई, तो का फ्रिजिया के छुए, के चलावे, के बंद करे? तुही दुनो जनी ताना मारत ही। ओकरे नैहरे से आए है, तोहरे नैहरे से नाई आए है, तोहरे लोग ना छुआ, तो नाई छुएन। इन्हीं के मर्दू, इन्हीं के मर्दू भी नौखवा निकारे रहे। वही बराबर दहिया खुखुई लाग बा, ये बूढ़ा, तहार गुंदार पतोहिया छटकी, बड़े कमाल कही। अरे दादा रे दादा, कहूँ हमार पोलवा तो नहीं खोलबे? हाँ, तो सही है, कमाल का तो है ये। घर मा बाटी तीन चार जनी, के जनी ड्यूटी करत ही, के सरकारी पाए ही, तो हमार कमाल कही छटकी ड्यूटी करत ही, जानो? और जब पनीर खुखुआए गा बाटे, तो जाओ, मटर ले आओ, मटर ले आओ, मशरूम ले आओ, और नीक से छौंक भूज के बढ़िया सब्जी बनाओ और पूड़ी बनाओ और दियो खाए का, और जाओ अपने ड्यूटी पर काम करई। जे पढ़े लिखे नाई होत, ते मनई नाई होत बहिनी। का एकदम से तक अकिल बुद्धि नाई होत, वो कलमिया नाई डला पावत, अक्षरवा नाई पढ़ पावत। लेकिन हम बताइत है आप सबसे कि आप सब अपने बिटियन का पढ़ाया, तौने जाए अपने ससुरे तो ताना ना सुनाए कि गंवार हो, गंवार हो। हमरे गंवार हुए का फायदा उठावत ही मजे से, बनाइत है घरा भरे ठुसाइत है। ए छोटको, तू बैठा ही खटलना पा बैठा। अब दखिनहिया बनाए के दी, तब खाए लियो, सुताए लियो, तब वही लागे जाओ जान ऑफिस के काम करे कोई करियो। हमहू जाई नहाए धोए ली, तब वही लागे आई त हमहू खाई दो कवर। ठीक बाटे अम्मा, तुही तो हम्मे समझत ही, और तो हम्मे घर में केहू समझाई वाला नाहीं है, हमार मेहनत केहू समझते नाहीं है। अम्मा हो, परेशान ना हुए हो, जहिया हम तनख्वाह पाइब ना, जहिया हम सारा पैसा तुहें दे दियब, जौन हमें तू 5-5, 10-10 हजार कहियो चक्कर दिहु है रुपयवा ना, सब इकट्ठा सूद ब्याज सहित कुल हम तुहें दे दियब। और तनख्वाह पावा करब तो लाके तुहें दिया करब। उ तो हम जनता है, हमार छोटकी पतोहिया बहुत काबिल ही। अच्छा बैठो, बैठो, हम आई थी अब। हे हो, हम आई गए तुहे लियो आवे। अहि रे मोरी मैया, तू यहाँ घर तक कहाँ चला आयो दादा? हम तुहे सिवनवा में मिली थे ना, घर तू का करे चला आयो? इतना उतहिली आन रहे हो? अरे बाबू, जब प्यार किया तो डरना क्या? हाँ, तो कह रहे हो कि हम जेवरवा लइके आइब, तब बुढ़िया का जेवरवा हम सोचन कि कहूँ ज्यादा होई तो तू लाए ना पइबो, तो लाओ, लाओ, हम लेहे चली। अरे दादा, हम पहुँची सिवनवा में फोन करी तब उते आओ, लेकिन ठीक बाटे, आ गया है तो हाली हम लाई तुम्हें जेवरवा दे दी, आ तू भाग जाओ यहाँ से लेके, भाग जाओ, ना कहूँ बुढ़िया हमरे नाहीं जेठनिया नाहीं केहू देख लिया ना, तब भंडा फूट जाई, भेद खुल जाई, तब सब गड़बड़ हो जाई, तब हम तोहरे साथे कहाँ जाए पाए, हम सब पकड़ के बंद कर ले हैं। हाँ। अहि रे मोरी मैया, ई तो उहे दहिजरा का पुतवा हो जौन सिवनवा में मिला रहा छोटकी से, तो यहू आके पहुँच गए। अरे दादा रे दादा, यत्ता त ढिठाई। अब हमें बूढ़ा का बलावे के परी, अब बूढ़ा का बलावे के परी नाहीं, बहुत बहुत कुछ गड़बड़ होइ जाई। हमरे कहे तो बुढ़िया मानी नाहीं, आँखी देखे तब ठिकाई। लियो, लियो, एक ठो हम निकाल पान है, एका लेके तू भाग जाओ, और हम संझक जूनी लेके आइब। हम कही थे जब प्यार किया तो डरना का, तो काहे डराते हो? केहू आ जाते से हम बतुआ लेबै। हाँ, हम जाब नाई, तुहू का साथे लेके चलबै, यही लागे। और जौन हो चीज गहना, रुपया पैसा बटोरी लाओ। देखो, देखो बूढ़ा, हमरे बात तुम्हें विश्वास नाई होत रहा ना। देखो, ऐसा प्लान बनाए रही काल का, लेकिन दहिजरे के पुतवा आए, आजे पहुँच गए। तो हर चीज गहना लेके ना एक दुइ तीन हो जइहैं, कुल फरार हो जइहैं, फरार। अहि रे मोरी मैया, ई तो हमार गहनवा हो ददई, ई कुल गहनवा हमार ले आई रे हमार राम हो। अतना रुपया हम दियत रहन ददई, कहन कि कौनो कामे लगावती, बाकी दादा ई हम्मे मारे से मिटाई दिहिस। और दियो रुपया बूढ़ा, और मुड़ा चढ़ाई लियो, बैठाई लो छोटकी पतोहिया का मुड़वा पर अपने। आ हम बोली कुछ, हम कही कुछ, तो हमरे ऊपर सोटा उठाओ, चढ़ी धाओ हम्मे। अब हम का कह सकते हैं, वीडियो बनाई है वीडियो, और देखाइब हम सबका, गांव भरे में देखाइब कि यह कला करत ही, एन के पढ़ी लिखी अंग्रेजी पतोहिया।